अब देखा, इनका सबका कहे ना कि पेड़ ना बेच भैया, पेड़ ना बेच, लेकिन जौन है ना हमरे घर के सब पगलाइ गा सब सारे। या बतावा। अरे साला, अरे कमरिया टूट के का लागता। बतावा, इतनी बढ़िया बढ़िया अच्छी अच्छी हमरे खातिर लाठी निकल जात। कहे भैया, एक लाठी निकलवाए दे। ये सब लठियो एक ना निकलवा सकते। देखा कितनी पुरान होइ गया। ये सब, इनके सबके जिंदगी बेकार ही है। ये सब जिए लायक ना, केथो लायक ना, बतावा। अरे बाप रे। अच्छा ना। कहत रहे कि अपने कटवाए ना पेड़वा, तो बेच दे। ना एक तख्ता, दुई तख्ता, तीन, चार, पाँच तख्ता निकलबे करत आराम से। तो सारे मारे एकदम से नाश कर दे पूरा घर दुआर, बेच के एकदम से खाए लिए बेच बाच के। मारे यहाँ खेत बारी तो कुछ दिन में यहू सबका बेच देइहैं। एठी जौन हमार बिटिया, वो कहे कुछ कइ धइले रे, कुछ कइ धइले रे, लेकिन नाहीं, कुछ ना करे धरे। घरे में घुसी रहे, थोड़े खाना बना ले, ओकरे बाद भी हमेशा फोने चलावत रहे, फोने चलावत रहे। मारे रात जिंदगी खराब करे हमार एकदम से। रुका, तबे चलते ही देखित घर आ भाई। चली देखित बताई। यह सब एकदम बर्बाद कर देता सब घर दुआर। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। अभी तो जल्दी जल्दी सारा काम कर ले, ओकरे बाद बाबू माँ आइयो ना, अपने बाबू के फोन पे काम सारा तो रुको जरा। खेते ना। जल्दी जल्दी काम। सबर करो। हाँ, तो दुआर बहार ले है, अच्छा, तो अपने बाबू ने फोन किया, सारा दिन बतलावा आज। चलिए तो अब सारा काम हो गया, चलिए तो बाबू के फोन किया। हेलो। हाँ बाबू। कहाँ करेजा? अरे करेजा, हम तो ये बगियो में बैठा है। बगियो में का करता? आज मेरे घरे केहू ना आना। सही में? हाँ। अरे तब तो मिलबू हमका? हाँ, और घर आइए, माँ बाबू कहाँ खेते और घर अकेले रही। घर अकेले बाटू? हाँ। तब तो जो कह रहे हो चुम्मा उम्मा दे का देबू? हाँ। सही में? सही में। देखा तब के खान बदल ना जाओ कि चुम्मा दे खातिर बोलाए, तुरंत पता लागे हाथ में चुम्मा दे के भगा दिया। नाही, अब तो मेरे घर केहू ना आना। हाँ? मतलब जोन मर्जी के ओके कह दे भाई। मर्जी के। आओ। बाबू माँ जी हैं। आवत है, आवत है, लेकिन बताओ जोन मर्जी के ओके कह ले फिर हम भी आओ तो। आवा। ठीक है, ठीक है, आवत है यहाँ। हाँ। सही से बताओ ना, पता लागे तो बाबू आई जा पकड़ के पीट दे। नाही, कुछ ना करिए, कुछ ना बताओ बा। हाँ। हाँ। ठीक है। अरे, आइए करेजा। अरे, हम तो यहाँ फोन कर, वहाँ कौन भाई है वो? अबहीं गाँव तो घूमत हा। अरे, गाँव थोड़ा, तो का देख लीजिए, गाँव का ठंडी ना लागत हमरे। अबे साले। अरे, मजाक ना करा करा। मजाक काहे करी रे? तो अच्छा, जब कहीं तो बला लो, चुम्मा देखा दिन, अरे, बात है यार। चुम्मा ले लो। चला, देख, चुम्मा ले लो। बैगन। अरे, ई कौन लौंडा आटे? ई तो हमार बिटिया के ऊपर इतना भरोसा करे रहे, बतावा। ई हमार भरोसा तोड़ दी। दूसरे लौंडा के साथे लागत है, घुड़सड़क्का कर दिया है। आज तो इनके हम बेटा गड़िए तोड़ देबा। रुका, आवत है, बताई थे। लठिया, हाँ, लठिया ही रखे, रुका, लठिया लेके आए। ई के बाबू तू? नाहीं, के आटे? दूसर के वही। अरे, कौन आए? दोस्त है हमार। आ तो दोस्त आटे, चाटत का बा? कुछ ना बाबू। अरे, अरे रे, हमार नखे कटाए देता है, तो चुम्मा चटाई कर देगा तो घर में। हाँ? सुअर के बच्ची का हो गए? अतः सारे। का बा हमका? तै हमरे बिटिया फंसाए कैसे रे? अरे, बहुत पुरानी कहानी है। अच्छा कहानी है? हाँ, मैं तो जानते नहीं। हाँ, बताए दे हमें। अरे का बताइए तुम्हारा? अच्छा। एक दिन मैं स्कूल जात रहे साइकिल से टिन मिन टिन मिन कहिके। हाँ। ओकरे बाद के साइकिल चैन उतर गा। तब? हम वही पुले बैठा रहे ने। ओकरे बाद हमका बलाई, हम गए चैन चढ़ाए। ओकरे बाद हमका ऐसे ऐसे करी। हाँ। भैंस मार दिले से सरक गा। अरे बाप रे! फिर ओकरे बाद का नाम है, हम पगला गए पीछे पीछे, रोज रोज टहर आई वाली। हाँ। हाँ, तो हम नंबर वंबर दे दे, आज फोन कर हम बलाई तो का करी बाबू? अरे यार, बहुत अच्छा काम करा, लेकिन तू एक काम गलत करा। का? तू सारे हमरे घरे में आया कैसे? रुका सारे, रुका, बताई, रुका। कहाँ गए? ये बिटिवा हमार एक नंबर के हरामी कुत्ती निकल गए। अबे रुका, कौने घर में बा ये? मार रुका, बताई इनको। इतना मारे हैं सब, इतना मारे हैं, आज बताई, रुक जाओ। अरे बाप रे! आज हम यही टावर पर से कूद के अपन जान दे देब और जितना जने हमका मारे हैं सबका जेल करा देब और जिंदगी भर जेल में कटिए सालेन। जब वहीं बैठ के रोटी तोड़िए ना जेल में, तब समझ में आए छे। रुको जरा, सबर करो। राम राम भाइयों। ई टावर अब साला कौन चढ़ता है मादरचोद? चली गौना बताई, नहीं मरोड़ जेत मादरचोदे का समस्या होई जे। चल बेटवा, कहाँ दिखाओ तो, कहाँ बा उधर? टावरवा पास, टावरवा पे? हाँ बेटा। अरे चला, ई सारा जिंदगी दादा, अरे एकदम नाश कर दे हमारे एकदम से पूरी। ठीक है, समझ गया। तो और चढ़ गया, ये टावर चढ़ा। हाँ, दादा, या भाई, सब मारे भौजी गाड़ा हमार जिंदगी खराब कर दे यार। अरे ये साला, ये तो बहुत ऊंचे चढ़ गया बा। काहे चढ़ा है? भैया, अरे नीचे उतर जाओ यार। उतर जा भैया, दादा कहा था। ए, उतर जाओ। उतरबन कहा? अरे यार, लागत आ तू जिंदगी से जैलियम गड़िया मरवा लेबा का? एके मारे तो गाड़ मरो ज्यादा बुखार। बाबू, अगर तू आज अपने बिटिया शादी माना करे अपने मी गए, तो हमें भाई कूद के अपन जान दे दे भाई। अरे यार भैया, उतर जावा यार, काहे ता ऐसे करम करता है यार? हमार बिटिया तो से सच्चा फुकौआ मोहब्बत करत है, जल्दी आ जा निचवा। ए भाई, उतर जा, दादा कहा था उतर जा यार, जब सदिया करा देंगे दादा तो कहे तो से बिटिया, ओकरे बिटिया से। उतर जा बाबू, का करता हूँ, हम मर जाबा। अगर वे हमार ना आवे तो चौक ना होते उनका, बात है उनके पुड़ऊ, समझा ले उनका। ए उतर जाओ भैया, काहे ता यार चढ़ा हमारे खातिर। भैया उतर जाओ, जब दादा कहा था सदिया कर लेबे ना। हमका बुढ़ऊ शादी ना करे का है, हमका इनके बिटिया शादी करे का है। अगर बिटिया शादी करावे को बताओ, हम उतरबे, ना तम यही पर से अपन कूद के जान दे देबे, आ जाए और केउ बचा ना पाए हमका, ठीक है? अरे बेटवा, हमसे सदिया करे के बात ना करते ही। अरे कहा थे उतर जा, अपने बिटिया सदिया कराए देबे हम। उतर जा, हमरो काम मार ले यार, उतर जा। ना उतर जा भैया, उतर जा। फांसी सजा हो जाए यार हमारे सबका, उतर जा, उतर जा। अच्छा ठीक है, रुका, ता बात के बुढ़ऊ उतरत ही, नहीं तो हम उतरे उतरे इतना, आवत ही, रुका। हाँ, हाँ, अच्छे लड़के हैं, आवा, आवा, आवा। उतरा था, उतरा था। अब ये उतरा था ना, हाँ। जैसे उतरिए, जब पकड़ के बांध के गड़िया में पेल देंगे, बसो भाग। हाँ, हाँ, पूरा एकदम देखा, टेंशन न ले। या, हाँ, या। अरे बाबू, का बा? का बा? सदिया करावता हमारे? हाँ, तो सदिया करावत है, ये देखा भाई। शादी ओदी ना करब हम। हाँ। हम ना करब शादी होती। ये तुमको उतारे तो ऊपर से। तोका सारे उतारे। सुने से पहले ऊपर से कूद के मर गया होता हम। आप तो मारा सारे। मार, मार, मार। बाबू छोड़ो, हाँ, छोड़वाई। टेक्नोलॉजी। टेक्नोलॉजी। कपड़ा उतार के, बांध के, जोन मराई मारे ना, ले चले गए सारे पेड़ के लगे। और पेड़ के लगे मारे थे, मार मार के गड़िया काट देवा थे सारे के। गड़िया ना, लड़ो काट दे। सब कुछ काट दे। अरे बाबू। चल, लाठी ला, मर, मर, मर जे कहा थी। का मर जे? मर जे केस होई जे। मार रोड ना का बहुत मारा भी हरामी का। ई बताओ, उतना ऊपर चढ़ा रहा साला, हमरे फांसी लगवा देता ही। फांसी। फांसी लगवाई। फांसी। अरे ना। पकड़ ले, ले, पकड़ ले। No, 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 no. एक घरे ले जा, बांध के मारा जी। घरे ना, यही बगियों में चल, ले चल, भाग। चला बाबू, एक हाथ बांध के मारा। हाँ, एक हाथ बांध। अरे, हाथ जोड़। रुको जरा। एक है भाई, सब ए बाबू, कपड़ा उतार के। सबर करो। सारे भाई, सारे भाई, बताई तो भाई, सारे। इज्जत पानी सारे दूसरे के ले भाई से तू खंभा चढ़ के सारे गाँव भर हाथ जोड़ा था। हाथ जोड़ा था, सारे गोड़वा जोड़ा। चाहे जोन जोड़ा, उधर उतारे के सारे, उतार। उतारे के। ना, हाँ, ई ताला देखा, मेन इज्जत दे पहले, उतारे के सारे का, उतारे के सारे। देखा, कौनो बांध ना, बांध, उतार, बांध, बांध, देखा। बांध, अरे, ये तो सही से बांध ना पावत, ये बिटिया हियाँ लावा, अरे, बांध बाबू, हियाँ लावा। तो एक हाथ बांध था। अरे। रुक, बेहू सारी बांध दी गई। अरे, रुक, रुक, गटैया ना बांध भाई, रुका रहो। अब ना करब, अब कब हो? कब हो? हाँ, पहले करे लागे। अरे, हाथ तो पिराता है। अरे, भाई, सारे बात, हैं? सारे का बांध दे, तो एक सारे जेकर ज्यादा प्यार के पूछ चढ़ा बा। हाँ। नरवा ऊपर करा लटकता है। अबे, तू का ऊपर कह दी, नरवा ही का हुआ भाई? रुका सारे। आज मारा बाबू एका। मारी? हाँ। लठिया ला ना, लठिया भागे बैठी है इधर। गाड़ियाँ में डाल दे बस मामा। पहले बताओ। आज और काम नहीं बनाओ, आज के बाद हम क्या, वो तुम्हारे घर में बैठे। हम चल भी। हमका बुलाए रही, बुलाए रही? हाँ, बुलाए ना रहे। हमारा वीडियो का दिया ना बुलाए रहे। वीडियो का दिया ना बुलाए। तो हाँ, वीडियो छिना रहे तो का करी हम? सारे तो हमारे सामने ऐसे कहा भी, हैं? आज तो अरे, अरे, बोल, ये पहले बता सारे, आज के बाद आऊ भी? आए? नहीं, हम ना हुए। नहीं सारे, हमारे, मार, अरे, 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 बचा दो यार। अरे, अरे, खड़ी हो रे, खड़ी हो। खड़ा हो, खड़ा हो। हाँ, मतलब खड़ा हो। अरे, अरे, बस, बस। बहुत मार खाया यार, बहुत मार खाया। एक ऐसा छोड़ के चला, भाग चला जाए, सारा मरेगी। मारे थे सारे। आज के बाद सारे अगर आया, हमारे गांव दिखाई गया। लौंडिया के देखे ना। हाँ। लड़वा कूद दे, लड़वा। अरे नहीं। अरे बाप रे। भैया, भैया कर दिया सुअर, तू। अरे टेंशन ना लो ना, पूछा। उ तो आज छोड़े रहा, लेकिन सारे तू जोन आज बेइज्जती करावत है ना, अगर ऐसे दोबारा भा ना, सारे ऐसे लगा के बंदूक उड़ाए दे, समझे कि ना? हेलीकॉप्टर आना, अब ना गलती हाथ ना जोड़ पाओ। चल रे बिटिया, चल घरे, चल। चलते चल। चल। मुंह बना के बैठी है। चल बे, मरे देगा सारे के। अरे बुढ़ऊ रसरिया खोल दे होता, काहे ताई से बांध दे, हगऊ न पावे हम।